यार, जेसीबिया मंगौता बलिया कटाई। का यार, जेसीबिया लइ लेई का? अरे, तीन चार ठे लइ ले यार, का एक लेबा ससुरी के? का दू ठे लइ ले, बहुत बा। हाँ यार, अपने बजट के हिसाब से लइ ले ससुरी, काम होए और का नहीं। हाँ। अपने सब काम से मतलब बा है कि। हाँ, एक ठे लइ लिए, दू ठे बहुत बा। हाँ यार, लइ ले, बल्ली छाँटा जाए अपन, पहले देखा जाए। हाँ। तीन ठे खूँटो गड़वाए बाटे। हाँ यार, चला कहिया चलत है ले, दो तीन काम तो होइयो आ सरवा, चला लइ लेवा जाए। अब कहिया चला जाए, बोला तब डेट तब। अरे जहिया बतावा यार, तू जहिया कहा वही दिन लइ लेवा जाए ससुरी के। अरे यार, बतावा, कुछ बतावा, कब, कहाँ? अरे तोरे बजट के हिसाब से यार, तू अपन बजट बतावा बस, हम लइ लेवा जाए, महीने चली लइ लेवा जाए। चला रहा है तो कल चला जाए। चला तो चला जाए, केका केका बुलावा चाहे लइ चले बरे। अबे पंकज अइहीं, अंकित अइहीं, तुमू है, हमू हई, फिर एक ही पंच अइहीं। अरे भैया लोगन, राम राम, राम राम। राम राम, राम राम, राम राम। अरे बैठ जा, बैठ जा कुर्सिया पे। पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। अरे, अरे, बिना झुकेन बैठ जा रचके, बिना झुकेन बैठ जा। कुर्सी गिर गई साला। पुष्पा राज, अब झुकेगा नहीं साला, बल्कि निहुर के ले लेगा। कवन है रे ई? अबे तू हमके नाहीं जानत पहचानत है भैया? नाही हो, हम तोहका नाहीं जानत पहचानत ही। तोहर नाव गाँव पता का है? हम सुंदरलाल चड्ढा के माई के, मेहरारू के, बेटवा के, बिटिया के, बेटवा के, तोहार बाबू ने हमार बहुत पुरान चेला रहेन। पहचान गया ना अब? पहचान गया, अबला बताओ तने तो नाहीं पहचाना, पिलैया सर। का कहा, का कहा भैया? कुछ नाहीं, कुछ नाहीं। और बताओ भैया, घर परिवार ठीक ठाक बा? हाँ भैया, सब ठीक ठाक बा। कहो भैया, तोहरे यहाँ सब परिवार भाई ठीक ठाक बा? कहो भैया, कौन वाला ठीक है, अंग्रेजी वाला कि देसी वाला? हमें लागत महुआ वाला। हला केकर फोन आई हो? चल रख फोन। कहो भैया, के रहा? मेहरारू बा। भैया, तू नाहीं जानत बाटा, मेहरारू के सम्मान देइ चाही। तो का पहिले से कम सामान किन के देहले बानी, जौन अब फिर जाई सामान दे? ई भैया, बहुत जोर मर्दान लगी। अरे बैठा, बैठा, जानत ही बहुत बड़ा हगवैया नाहीं है। अरे भैया। अरे हाल कह दिहे न रे, का कहत है वो, अरे लंगुरवा वाली। अरे नाहीं, वो लंगुरवा वाली, तू का कहत है? अरे वो बड़ा आई गवा।